तेज जइहैं, पढ़ि लिख के कलेक्टराइन बनिहैं, कलेक्टराइन। ई नहीं कि घर मा चौका बर्तन करें, खुश रहइँ। जाए रही बिटिया कॉलेज? हाँ बप्पा, कहित रहन थोड़ा पैसा दे देतू किरावा खातिर। अरे काहे नहीं बिटिया, अपनी अम्मा से माँगि लेत। अरे बप्पा, अम्मा के पास रहे नहीं, तुमहिन दइ दियो। हले बिटिया, लइ लियो, एमा तीन नोट चारी हैं 10-10 रुपया के। अच्छा ठीक है बप्पा, हम चलित है, संझा का अउबै फिर। चला, हमार बप्पा किरावा दइ दिहिस, आज एक क्लास लइ लइ जाए हमहू कॉलेज में ही। कौन जरूरत रही है का पैसा दिए का कॉलेज जाए का, हैं? ज्यादा पढ़ाउब लिखाउब ठीक नहीं होत बिटियन कइहाँ। अपन गुण ढंग सहूर सिखवाओ, अपन बियाह कर दियो। अरे बियाह त करबै करब, लेकिन अब सोचे त थोड़ा एमए बीए पढ़ि जाए त अपन अच्छा लड़िका ढूँढ़ के बियाह कर दियाबै। लेकिन तुम तो आहिउ ना सौतेली महतारी, अपन कलाकारी तो देखउबै करिहौ। माँगिस होई किरावा भाड़ा, तुम दियाबै ना भई होइहौ। कबो वही का महतारी का जैसन प्यार दुलार नहीं दिहौ। करिया नागिन हौ, करिया नागिन। हमरे जिंदगी मा आइ गए, हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद कर दिहौ, हमरी जिंदगी बर्बाद कर दिहौ। अपने बिटिया के धूमधाम से बियाह कर दिया अच्छे घरन मा, हमार बिटिया खुश रही। हियाँ तो तुम्हार प्यार दुलार पाइ नहीं सकी, बचपने में वही के महतारी बिचारी के मरि गए, आई हो तुम तो, तुम तो अब डाइन काली नागिन। ए बुढ़ऊ, काहे का लाए रहे हमका बियाह करके? केउ कहा रहा है कि हमका बियाह करके लइ चलो? तब बताओ, कहे कि हमरे बिटिया का महतारी बन जाओ। अब महतारी बन के आन गुण सहूर ढंग सिखावे का बात करी थे कि जौन है चौका बर्तन सिखाई दई, अपन बियाह शादी कर दिया तो कॉलेज पठइहैं, कलेक्टराइन बनवइहैं बिटिया का अपनी कलेक्टराइन। भलाई के तो आजकल जमाने नहीं ना, कहूँ बियाह शादी करके जाई तो मनई चार अहै तो कही कि सौतेल महतारी का सिखाइसी। पता, पता जतना जौन है कि हमरी बिटिया गुण सहूर ढंग सिखाउत है। चले जाइत हम अपने खेते हारे तो हमरी बिटिया से बैल की तरह काम करवाउतू है। का हमका पता नहीं ना, सब कुछ पता है। देख के खाली अनदेखा करा करी, का नहीं पता हमका। गाँव टोला मोहल्ला के मनई का बतावत नहीं, कह बीत के बर्ताव हमरी बिटिया के साथे करतू है। अगर हम ना अपनी बिटिया के पढ़ाई लिखाई जोर दबाव देइत तो तुम तो पढ़ाई भई रहे, तुम तो हमरी बिटिया कइहाँ एकदम गंवार बनाई देतू, गंवार। हमका तुमसे फालतू बकवास ही नहीं करे का है। बस हम तो खुदे अपने जिंदगी में यहाँ परेशान रही तुमका लाए के। जब लायन रहे नए नौधा में यहाँ, तब तो तुम कहे रहे कि हाँ, बहुत अच्छे से रहबै। अब कलाकारी दिखाई दिहौ, हम तो खुदे पछताइत कि बेकार तुमका हम लउबै भय नाय। हमार बिटिया रही तो अपन बिटिया के शादी बियाह कर दईस, बस छुट्टी। बुढ़ऊ, आपन गलती न द्याखै ना, आपन बिटिया के गलती द्याखै। वही का जवान सयानी होई रही, वही का कॉलेज भेजी है, घुमावत ही वही का। आवे दिया इनका नानी कहिया, जौन बहुत कलेक्टराइन बने का मारी जाती है ना, इनसे ना आज काम धंधा काल से करवाइन तौ। कहि दिया बा, अगर सूधे रहै का घर मा, त चुपचाप काम धंधा करो, तब्बे बियाह शादी अच्छे घरन में यहाँ करवउबै, और नहीं तो कर दिया बे कौनो दर शराबियन के, भिखमंगन का। ए सीमा, हमारी बात मानो, बढ़िया अच्छे से घरन में यहाँ रिश्ता दिखवाए के, ठिकवाए के बियाह कर लियो। हाँ, काहे कि तुम्हार सौतेली महतारी बहुत सतावत है, पूरे गाँव जानत है, पूरा टोला मोहल्ला जानत है। हाँ, जहाँ हमार बप्पा अम्मा करिहैं बियाह, हुआँ तो करिन लियाबे, लेकिन हमरे नसीब में यहाँ महतारी का प्यार दुलार नहीं लिखा बच्ची। अच्छा चलो ठीक, अब घर का चली। घरे तो जाए के भल पूछो तो हमार मने नहीं करत है। जैसन अब जाबे, जैसन हमार महतारी फिर वह किर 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 किरकिरौआ शुरू कर दिया था। हमार बप्पो परेशान होइ जात, लेकिन का करे, बप्पो हमार बेचारा बहुत पछतात के बियाह करके हम बहुत पछताएन दूसर दुलहिन लाए के, लेकिन हम बप्पा से कुछ बताइत नहीं, लेकिन जौन आँखिन से देखत हो तो देखत ही है। हम सोचित कि आज नहीं तो काल हमार रिश्ता तय होइ जाई, हम तो चलिन जावे बेह धरि के, लेकिन कम से कम बप्पा अम्मा कइहाँ जौन आपसी थोड़ा बहुत प्रेम लगाव है वो तो बने रहे, हमरी वजह से कम ना हुए, दूरी ना पड़े इनके दोनों जनन के बीच में। अरे तुम तो इतना सोचत हो, लेकिन का जौन है कि तुम्हारी सौतेली महतारी सोचत तुम्हारे बारे में। चलो अच्छा यार सीमा, अब का करिहो फिर, तुम्हें नसीब में जौन है, बस भगवान से यह दुआ करो कि ससुरारी अच्छी मिल जाए। चलो अच्छा, चलो देखी चले घर में का का बा, सब परा होई काम धंधा। जाई जौन कॉलेज में यहाँ हमरे काम मिला है, सारा पहिले खतम कर ली तो फिर काम धंधा करी। आइ गई महारानी, लियो, ई बासन धरी, आ बासन पहिले मांजि डारो, आ मांजि के खुरपा उठा घास लइके आओ, चारा पानी करवा भैंसिन का, गोबर पाथे के परा है, गोबर पाथा, वही के बाद रोटी बनाओ। कलेक्टराइन बनी है, कलेक्टराइन बने के मारी जाती हैं। ए अम्मा, हम कहित रहन थोड़ा आराम कर लेई तो अबहिन, थोड़ा काम कर लेई, आराम करके फिर काम करबै। अम्मा, संझा होइ गई, संझा गोबर न पाथी, काल सबेरे पाथी डारी तब। का कहो नानी, सबेरे पाथी डरिहा? जबान लड़ी है हमसे, जबान अपनी महतारी से, हैं? ए अम्मा, छोड़ी दिया, अच्छा लागत है, बार बार में लागत है। आ सबेरे धोए के गयन रहा, ता झोरी बार में बहुत लागत है, अम्मा, छोड़ी दिया। तुम्हारा ना बार पकड़ के हम तुमका गिन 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 नचाए डारब, जान लिहा। नहीं जतना काम बता दिया करी ना संझा ना सबेरे। हाँ, चुपचाप कइ लीन करो। कॉलेज तुमका जाए देइत, यहै बहुत बड़ी बात आए। जौन तुम्हार बाप के कहे से, नहीं तुमका हम ना एक्कै दिन मा पढ़ाई लिखाई तुम्हार सब हम कलेक्टर आइन निकार दई। अच्छा ठीक है अम्मा, छोड़ी दियो, लागत है बाहर मा, यहाँ जाइत, अच्छा धंधा कइ लई, जा जाइत। हम ना सौताबै ना, हम जाइत, अबहिन इही लगे बासन मांज डरबै। अकिल जल्दी ठिकाने आइ गई। बैग वैग वैसी धरो जाए, लइके आ बाल्टी में पानी, बासन मांज डारो बैठ के। जतना जतना काम बताए ना सब करा मिले के चाहिए। आ संझा कहिया कढ़ी फुलौरी आ तिनिक भात पूड़ी बनाई लिहो। अरे मोरी अम्मा, पहिले पानी ले आई जा जल्दी दौरी के, ओके बाद बासन मांज डारी। बड़ा काम बताई दीन हमारी अम्मा। हमका तो पता ही रही कि सब काम धंधा परा होई, हमहिन का वनाती होइहैं बैठी। बप्पा हमार जाना तो डटबो करे, लेकिन बप्पा से हम बतावा नहीं चाहित, नहीं तो एक तो बप्पा हमार ऐसन गुस्सावा करत, उ दूरी बनी है अम्मा बप्पा के बीच मा, खटास आई जाई। होइहैं चार दिन जस करत हमार सौतेल महतारी झेल लई, नहीं तो बियाह शादी होई जाई तो साल दुई साल बाद चली जाबे। ला जल्दी जल्दी बासन मांज लई, फिर वही के बाद जौन है कि गोबर अबर पाथी आई जाए, बता संझा कहिया कसा का अंधेरे में गोबर पाथे जाबे। बासन मांजत मांजत बहिनी उ संझा होई जइहैं। के करिहैं हमका दुलार हो, बिना माई के नैहर। पापा मोरे होती तब अच्छा घरे ढूंढती, बाबा मोरे होती तब अच्छा घरे ढूंढती, सौतिन का रिस हो दुआ हो, बिना माई के नैहर। के करिहैं हमका दुलार हो, बिना माई के नैहर। नानी हियाँ गौनई गाँव में जुटी हैं, 1 घंटा से बासन मांजी रही, अब इनके बासन नहीं मांजी गे। अरे अम्मा, बस ई मांजते तो रहे ना है, अच्छे से हमका छोड़ाई दे, नहीं तो कहूँ जौन है कि जूठ ऊठ लागी जाई तो तुम हल्ला करिहा फिर हमका। हमसे जबान लड़ाई है तू? 1 घंटा होइ गए तनी दिया से गौनई गाँव में बैठी है, नहीं जल्दी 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 हाथ चलाए रहा है। अरे राम रे राम, अरे महतरिया हमार आँखी काहे फोड़ डारे बिना मतलब कहिया। चाह बनाई दिया, संझा होई गई, पकौड़ी बनाई दियो, बाद में काम धंधा करत जायो। ठीक है अम्मा, हम बनाए दई था। बतावा भला, नीखे सूखे मइहाँ आँखी फोड़ डारिन, कसा काल जाबे स्कूले। तिनी के हियाँ चली जाइत रहन त हुआँ मन बहल जात रहा, हियाँ तो अम्मा के हल्ले से डांट फटकार से न छुट्टी मिलत। तिनी के हुआँ सखिया सहेलरिन मइहाँ मन एकदम सही होई जात रहा। अब का या फुटही आँखी लइके जाब? ला बासन धरिया, हल्दी चाह पकौड़ी बनाई दे, नहीं अम्मा आई जाए फिर चिल्लाए। बिन महतारी का जिंदगी दुई कौड़ी का हाथ है, दुई कौड़ी का। बाप से कुछ कही नहीं सकित है, महतारिया यही बीत की है। बनी गए नहीं ना बे तुम्हारी चाह पकौड़ी सिमिया? यही का लाठिन से कूटे के परी, तब यही के जल्दी जल्दी हाथ चलिहैं। अरे भैया अशोक, तुम? हाँ बुआ, पाँय लागी। खुश रहा बच्चा, बने रहा, नीके रहा। कहीं आया बम्बई से? अरे बुआ, बम्बई से 4-5 रोज होई गई। हम कहन लाओ बुआ खिया घूमी आई जाए। ई सूटकेस मइहाँ तुम्हरी खातिर साड़ी धोती आई, सब लइके आयन बम्बई से, बम्बई वाली साड़ी लइके आयन है। आ कुछ जौन है कि जौन है पायल है, वही मइहाँ एक जोड़ी झुमकी है, तुम्हरी खातिर सब बनवाए के लइके आयन। लिया बुआ, ई पैसा आई 2-2 हजार की नोट है। अरे भैया अशोक, बड़ा कमात धमात हो, एकदम मन खुश कर दिया मन। आज तक का तुम्हार फूफा इतना रुपया हमका नहीं दीनी। अरे बस बुआ, तुम्हरी मेहरबानी आशीर्वाद है। अच्छा बुआ, कुछ बात करे के रही, तुम्हार सौतेल बिटिया दिखात नहीं ना? अबे देखो नाश्ता पानी लइके आवत हबे, बोलाइत है। अरे सिमिया, पकौड़ी चाह लाया। हे बुआ, कुछ बात करे के रही। अरे बोला अशोक, कौन बात करे के रही? हे बुआ, नहाते तो यही अपने सौतेली बिटिया के साथे चक्कर भिड़वाई देतू तई। अरे अशोक, का बात करत, तुम तो शादीशुदा हो, लड़िका बच्चा वाले हो। अरे बुआ, भक्तू तुमहू जौन कहतू, कहाँ लड़िका बच्चा वाले हन? जवान जहील अबहिन है, अब हम हन 18-19 साल के देखाइत नहीं ना। अरे तुम जानतू ना या बात, फूफा ना जाने ना तुम्हार सवत बिटिया जाने। तो बस बनाए लिया बात, हियाँ रखबे ना करब, आ नहीं रखबे तो का फर्क पड़त है? हाँ, दुई दुई बीबी रख लिया, इतना कमाई धमाई, आ थोड़ा नोटे तुम्हरे लगे 10, 20, 50 हजार हर महीना भेजवाई दिया करब। अरे वाह, यही बहाने चलो हमारी खर्चा खुराकी चला करी। करी ना दई सौतेली बिटिया का बियाह, कौन हमारी आ ससुरी जाए, उछिनी हुए हियाँ से। हाँ, नहीं तब। अरे बेटवा अशोक, हम तब करे तैयार ही हैं, फूफा का ना पता चले के चाहिए कि तुम शादीशुदा हो। अरे बुआ, जब तुम ना बताइए तो कैसे पता चली? अच्छा चलो ठीक है, अब जल्दी से बुलाई लियो, नाश्ता पानी तो करवाओ। चलो बढ़िया, हमहू खर्चा खुराकी मिला करी, महंगी महंगी साड़ी पहिरा करबे बढ़िया बनारसी, बाद में पता चलबे करी तो का कर लई ससुरीवा। ले अम्मा, जौन है पकौड़ी खाइ लिया। अरे सीमा बिटिया, शर्माओ ना, आओ, ये हमरे जौन है कि भतीजवा ही। भतीजवा ही, इनका तो हम पहली बार देखा। नमस्ते फूफा, पाए लागी। हाँ हाँ भैया, खुश रहो। हाँ, अरे वो का है ना सीमा के पापा, ई जौन है बम्बई में रहत, अबे इनका बियाह शादी नहीं भवा, अबे बम्बई में रहत, 50,000 महीना कमात ही। ले आओ, अशोक के बेटवा, पियाजी खाइ लिए, पनपियाव करा। अरे आवा फूफा, बैठा आए, तुमहू खावा आए ना साथे। ए सीमा के पापा, एक बात कहे का रहा, हमसे ना हुए तो हमरे भतीजे के साथे बियाह ना कराई दियो। आखिर पढ़ा लिखा है, बम्बई में रहत है, आ सिमिया का लइके बढ़िया बम्बई में रही, अच्छा खासा अपन जौन है, अपने सिमिया का यहाँ जिंदगी बन जाई, 50,000 रुपया महीना कमात है। अरे हमार बिटिया शर्माए गी, देखो बियाहे के नाम पा। ए सीमा बिटिया, ऐसी निहारो। अरे भले तुम्हार सौतेले महतारी आहिन, लेकिन तुम्हरे खुशी के बारे में सोचब तो हमार फरज आए भाई। महतारी आहिन चाहे सौतेली आहिन तो का भवा, तुम्हरे खुशी के बारे में हम सोचित रातो दिन बच्ची, तुम भले हमका गलत समझो। हाँ सीमा बिटिया, देखो तुम्हरे खुशी के बारे में तुम्हरी अम्मा कत्ता सोची रही हैं। अतना तो कऊ अपने पूरे गांव भरे में परिवार में कऊ ना कमात होई 50,000 रुपया महीना। देखो बढ़िया बियाह होई जाई तो तुम्हार जिंदगी बन जाई। तुमका पसंद है कि नहीं लड़का? अरे बप्पा अम्मा, जौन तुम कहियो कर लियाबे, हमका तो ठीक है, मगर उनहुन से तो पूछ लिया जाओ। अरे बेटवा अशोक, तुमका हमार बिटिया पसंद है कि नहीं बताओ, फिर बियाह कर दीन जाए, रिश्तेदारी बढ़ी जाए। अरे बुआ, अब हमका तो लड़कियां बम्बई में यहाँ कई रिश्ता हमार लागी हैं, लेकिन अब तुम कहतू है तो तुम्हार बात थोड़े टार सकित है। अगर तुम कहतू है तो जरूरे अच्छी होई भाई, तुम्हार सहूर का सिखाई सलीका का, और सब कुछ तो ओमा कौन बात टारे का यहाँ है, ओमा तो कौनो बात टारे क हइये नहीं ना। चलो फिर ठीक है, रिश्ता पक्का ही समझो। भौजी या भैया से बताई दिया कि तुम्हरे जौन है के बेटवा के साथे अपनी बिटिया का बियाह तय कराए दीन। हे अशोक बेटवा, हमारी बिटिया का यहाँ बियाह करके बम्बई लेके चले जायो, हाँ, आराम से हमारी बिटिया राज करी, रानी बन के रही। आज हमरे जौन है कि मेहरिया का व्यवहार देख के हमार एकदम दिल खुश होइगा। हमारी बिटिया के बारे में इतना सोचिस। अरे बिटिया, बात बतकही जौन करे के होए, कर लिया जा, पूछे पछवाड़े के होए, शर्मातू काहे है? अरे बप्पा, अब हम का पूछी, तुमहिन पंचे पूछ लियो ना। अरे, एमा पूछे पछवाड़े कुछ जरूरत ही नहीं ना। हमरे नैहरे का रिश्ता, हमार सगा भतीज, इमा कौन पूछे पछवाड़े की जरूरत है? कर लिया अपन जौन है कि कौनो कमी थोड़े हमारे नैहरे मा। अरे बेटवा अशोक, हमारी बिटिया के हाथे का पकौड़ी खाए के तो दिया खाओ। हाँ, हाँ, काहे नहीं बुआ, लाओ। अरे वाह, पकौड़ी तो इतनी टेस्टी बनी, इतनी टेस्टी बनी कि एह बीत की पकौड़ी तो हम आज तक का अपने बम्बई में कबो नहीं खावा। अरे बेटवा, हमार सीमा बिटिया इतनी बढ़िया खाना बनाए लिए, दाना सब चीज बनाए लिए, सब काम धंधा कर लिए, हर चीज में फारवाट है। हाँ, तुम्हरे लगे जाई बियाह करके तो कौनो शिकायत का मौका ही ना दई। आज हमारी अम्मा हमार तारीफ करत, हमका बड़ा नीक लागत है। सच में सीमा, पकौड़ी बहुत अच्छी बनी है। Thank you. का हम 2 मिनट अकेले में बात कर सकित है? फूफा, अगर आप इजाजत दियो तो। अरे बेटवा, काहे नहीं, अब बियाह शादी जब करबे करियो तो कर लियो अकेले में बात। जा सीमा बिटिया जा, वैसे अपने दुआरे वैसे कर लिया जाए बात, जा। आज तुम्हरे ऊपर ना एकदम गर्व है, गर्व। आज असली महतारी का काम करे हो, हमारी बिटिया के तो जिंदगी संवरि जाई, इतना बढ़िया लड़िका कमात धमात है। अरे तुमहू सीमा के बाबू, भले हम सौतेली महतारी आहिन, गुस्सा कर देत है, पढ़ाई लिखाई खातिर मना कर देत है, लेकिन हम यही चाहित रहन ना कि अक्किल गुण सहूर ढंग हमरे सिमिया के सब हुए, जौने जौन है कि हमारे बियाह हुए हमारे सिमिया के, तो कबो कबो ये ना कह सका कि सौतेली महतारी कौनो सहूर नहीं सिखाइस बचपने से। नहीं, नहीं, बात तो तुम ठीक ही कहत हो। अब यही गुण ढुन के ऊपर यह लड़िकवा जौन है कि सिमिया का पसंद करिस तुम्हार भतीजू। अउ का हमरे अशोक खातिन कौनो लड़किन का रिश्ता का कमी है? इतना 50,000 महीना कमात है। बम्बई में यहाँ नौमन लड़की सब जौन है कि देखवही अउती सब मना कर दीस कि हमका गांव देहात के करे के काम करता लड़की, गुनी ढनी लड़की कि जौन घर दुआर संभारी सके। करिया बात बतकही बेटवा? हाँ फूफा, हम करिया ना। अरे अब आज से पापा कही, अब तो जौन है कि पापा मम्मी बने वाले हो, बुआ फूफा छोड़ दई। अरे बेटवा, जौन कहो, जौन फोन नंबर दी ना, वही पर फोन करियो। अच्छा ठीक है। चलो फिर पापा, हमका चले दियो, अब रिश्ता पक्का समझो। अब जौन है कि जौन करिए बुआ अपन कागज पत्तर निकलवाए के, पंडित से पतरा बिचरवाए के अपन शादी की तैयारी करो, हमहू भी बम्बई लेके इनका चले जाओ। अच्छा बेटवा, चलो ठीक है, चलो फिर हम चलित है। देखे तो हमार भतीजो एमा का का लइके आवा। अरे भतीज तुम्हार पैसा वाला है तो भाई कपड़े लत्ता लावा होई। अरे कपड़ा लत्ता नहीं बुढ़ऊ, चांदी का पायल है, सोने का झाला है, ई सब बनवाए के लइके आवा है। चलो कम से कम ससुराल पहुँच जाबे तो अच्छे से तो रहबे। बिटिया तुम खुश हो? हाँ बप्पा, खुश काहे नहीं हम। हमार बिटिया शर्माए के भाग गए। अच्छा चलो मलकिन, हमहू जाई जाए अपन आराम करे, जौन है कि नींद आए रही। चलो बहुत बढ़िया भवा ई तऊ। अपन जौन है कि अपन 40-50 हजार रुपया कमात, 10-20 हजार हमरे लगे अपन दीन करी। हाँ, जाए दियो बिटिया का भाड़ मइहाँ। का करे कहिया, बम्बई लइके चला जाई, एक मेहरिया गाँव में रही, एक में रही शहर में। आ नहीं त गाँव में दूनो रहिहैं, का फरक पड़े का? जब बियाह होइ जाए त थोड़े कुछ करी पाई सिमिया। चलो हम जल्दी से पतरा वतरा ले आई बिचरवाई के, तो बुढ़ऊ क दई, जौने बुढ़ऊ चट्ट मंगनी पट्ट बियाह करई। हमेरी झोपड़ी के भाग आज खुल गए हैं, भतीजू आए हैं। भतीजू आए हैं तो खुशियाँ मनाई हैं, पैसा लइके हम रिश्ता तय कराई हैं। हो मेरी झोपड़ी के भाग आज खुल गए हैं, भतीजू आए हैं। अरे सीमा, यह तो अच्छी बात है कि तुम्हारा रिश्ता बढ़िया तय होइ गवा, बम्बई चली जइहो बियाह करके। लेकिन एक बात हमरे समझ में नहीं आई, तुम्हार सौतेली महतारी तो तुमका जौन है कि बिल्कुल मुहात नहीं, तो कैसे उ अतना अच्छा रिश्ता अपने भतीजे के साथे लगवाए दिहिस? अरे भले सोचती हुए हमार का पता सौतेली महतारी हो कि हियाँ भले हमका जौन है कि कम मुहाती और सोचती हुई कि मैं भतीजा का अपन साथे बियाह होइ जाई, काम धंधा करे, हमका सब कुछ होते है, पढ़ी लिखी है, ये है, कौन दिक्कत ही? तो सोचती हुई है कि अपन अच्छी लड़की अपन काम करता, अपन रही, हमरे भाई भतीजन का घर संभारी, ये खातिर तय करवा दीन हुई है। अब जौन हुए, लेकिन कुछ बात हमरे कुछ खास समझ में नहीं आई। 50,000 रुपया महीना कमात है लड़िकऊ, तुम्हारी जौन है महतरियऊ कैसे जौन है कि तुम्हारे साथे रिश्ता कराए दीन? काल तक का तो तुम्हारी महतरियऊ मरती रही, तुमका कतना मारिन है, रोजे मरती, रोजे काम धंधा करवौती हैं, ना तो तुमका पढ़ावा लिखावा चाहती, लेकिन अब कुछ बात सर के ऊपर से जाए रही हमरे। अरे सिलोचना, तुमहूँ जौन फालतू में यहाँ सोचतू, वो यही खातिन करौती हुई है कि काम धंधा सब कुछ करिन ले, पढ़ी लिखी है ये है ना, नौकरी चाकरी कर लिया अब अपन कौनी, तो यही खातिन सोचती हुई है कराई दे अपन हमार भाई भतीजन का घर ही संभारी है। अउ कौनो बात नहीं ना, अति खराब नहीं ना हमार महतारी, कुछ तो आखिर हमरे बारे में सोचते ही होई। अच्छा। चलो, यह तो अच्छी बात, हम तो सोचित कि तुम हियाँ ई नरक से छुट्टी पाओ, काहे कि जब से बचपने से तुम्हार महतारी पालिस पोसिस तुम्हें सौतेली जौनी तना कि पूरा गाँव ही जानत। अरे दुई जनी सखिया सहेलरी बतलाए रही हो? हाँ अम्मा, ए अम्मा, तोई का पता है, हमरी सहेली सिमिया कहिया रिश्ता तय होई गवा। अब बहुत बड़े घरन में बम्बई में यहाँ रहत लड़िका 50,000 रुपया महीना कमात है। जौन इनके सौतेली महतारी है ना सीमा के, अपने सगे भतीजे के साथे कराए रही। सौतेली महतारी? तुम्हारी सौतेली महतारी इतना अच्छा रिश्ता कराए रही? हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। ओ कैसे बचपने से तो वह इतना जौन है कि तुमका प्रताड़ित करत, परेशान करत, मारत पीटत, अब आज इतने अच्छे घरन में रिश्ता कराए रही। हे बिटिया, तुम्हारी सहेली की मम्मी आहिन, लेकिन एक बात कहे रही थे, जौन काम करे सोच समझ के करे और रिश्ता ठोक बजाए के करे। जब तुम्हारी सौतेली महतारी यही बीती है तो हमका तो विश्वास नहीं हुआ कि आगे चल के का हुए। अरे नहीं नहीं चाची, ऐसा कुछ नहीं ना। जौन है कि बहुत मतलब अच्छे से बातचीत करिन है, जौन है कि अशोक नाम है उनका, बहुत अच्छे से बोलिन, बातचीत करिन सब कुछ, तो थोड़ा बहुत आइडिया लागिन जात है, बाकी ऐसा कुछ नहीं ना। हमार सौतेल महतारी सोचत होई कि जाई तो हम अपन भैया भतीजन का घरे दुआर संभारी। चलो बिटिया, यह तो अच्छी बात है सीमा बिटिया। हाँ, हियाँ ये नरक से छुट्टी तो पाओ कम से कम निखरी के। ए सीमा, आ चाची, हमरे बियाहे में तुम पंचे रात दिन हमरे साथे रहे हो, हाँ। कम से कम रहियो तो लागी कि हाँ भाई, सबको हमरे साथे हैं, बचपने का माँ सहेली। अरे काहे नहीं, हम काहे ना रहबे तुम्हरे साथे? बचपन से खेले ना हैं, पढ़े गए, स्कूल गए, कॉलेज गए, हम काहे ना साथे रहबे? हाँ हाँ बिटिया, हम तो कही था जाए अपन जौन एक दो रोज पहले से रहिए जाए साथे। चलो अच्छा, अब हमका चले दियो चाची, हम कहन थोड़ा मिल आई, बताए आई, हमका चले दियो, नहीं हमार अम्मा ढूंढे लागी। चलो अच्छा ठीक है बिटिया, जाओ। देखे अम्मा, अरे का पता बिटिया महतरीवा सुधर गए हुए इनके। हाँ वह हो सकत है, चलो ठीक है, अच्छी बात है। अरे वाह, हमार सहेली कतनी नीक लागत सजी धजी गए। ए सिलोचना, हमारी बप्पा अम्मा कहाँ गए? देखात नहीं इनको। अरे देखा भाई, चाचा का यहाँ बुलाई थे। वैसे ब्यूटी पार्लर वाली बहुत अच्छी रही, बहुत अच्छे सजाइस। लियो चाचा आई नहीं गए। चाचा देख लियो, तुमका यादिन करती रही सीमा। आज हमार बिटिया एकदम रानी लागी रही, रानी परी। हमार बिटिया बम्बई चली जाई विदा होई के, एकदम घर सूना करी के आए। ए बप्पा, ये भी इतना कहा नहीं, हम रोवे लगबे बहिनन से। हमार सीमा बिटिया कतनी नीक लागी रही है। हाँ, सीमा की अम्मा देख लिए बिटिया अपनी नान के रही, पाले पोसे, वही का बड़ा करे, तैयार करे, आज बियाहे लायक होई गए। अच्छा ठीक है बुढ़ऊ, चलो बारात आई गए, और जयमाल अमाल का इनका तैयारी करवाओ फिर। ए चाची, सजी तो है हमार सीमा। हाँ, यही में यहाँ ब्यूटी पार्लर वाली सजाई गई है, बस ये जयमाल करवावे का है। अच्छा सिलोचना, तुम साथे साथे रही हो का इनके? हाँ तो का, हम पक्की सहेली आहिन, साथे साथे ना रहबई? अच्छा बिटिया, चली तो फिर आए, जाई गोड़ धोवा करवाई जाए, बरात बरात आई गए, फिर अपन तू पंचे जयमाल के तैयारी करवावत जाओ। चलो सीमा का अम्मा, चलो तुमहू तैयारी करवा चले। हाँ चलो सीमा का बाबू चलो। ए सीमा, मानि गए ना, तुम्हार सौतेली महतारी सही में बिल्कुल बदल गई बहिनी। वही तो बहिनी हम कहा कि इंसान कबो न कबो तो अपनी गलती पर पछतावा करता ही है। अच्छा तुम हियाँ बैठो, हमहू देखे जाए बारात तो देखे जाए भला। अगवानी होई रही, डांस होई रहा। हाँ हाँ तुम जाओ, हम बैठी हैं, जब जयमाल का लइके चलें तो फिर आयो बुलावे। आज मेरी सहेली की शादी है, आज मेरी सहेली की शादी है, आज मेरी सहेली की शादी है। अरे कहाँ गई यार भाभी, अबे तक का नहीं आई जयमाल के लिए। अरे यार तुम तो बढ़िया मौके में चौका मार लइ गए भाई। बम्बई में कमात धमात 50,000 रुपया महीना, बढ़िया बुआ का अपनी पटाया हो। 10-20 हजार बुआ का फैंका करिहो और बढ़िया दुई दुई बीबी का मजा उठाइहो। मगर यार एक बात हमरे समझ में नहीं आई कि बारात लइके चले आयो है, और जौन है कि बुआ का तो मान लियो तुम पैसा दइ के पटाई लिहो, लेकिन अपनी जौन घर मा बीबी है, तुम्हारा बच्चे हैं, उनका कैसे मनायो दनायो? अरे यार बुधई, तुमहू जौन बतावत हो, अरे उनहू के मुँह पर पैसा फेंक दीना, जमा कर दीना 2 लाख रुपया अपनी बीबी का, और वादा कर दीना कि तुमका जौन है कि जौन चीज कहियो गहना जेवर में, हार कहियो सोने के तो हार बनवाए के द्याब, जौन चीज कहियो मुँह बंद करके चुपचाप रहो और खुश रहो। अतना कमाइत कि तुमहू खवाई लइ जाबे, तुम्हरे लड़कन बच्चन का पलबे और दूसर बीबी ले अउबे, वहू कहिया अपन ऐश मौज से रहबे साथे। कौन दिक्कत ही? एक घर वाली रही, एक बम्बई वाली बन जाई। हाँ। अरे बाप रे बाप, ई काया हम सुनित है? हम कहत ही रहन सीमा के कुछ तो गड़बड़ है। सौतेली महतारी अतनी जल्दी तो सीधी नहीं होइ सकत है। बतावा भला, हमरी सहेली के जिंदगी खराब करे में लागी। लड़िका बच्चा वाला है बताओ, इनके बीबी बच्चे सब हैं। एका माने चाची झूठ बोल के बियाह कराई दे रही, हमरे सिमिया को नहीं पता, हमरे चाचा को नहीं पता। यार तुमहिन बढ़िया यार, हियाँ हमरे एक्को बार शादी नहीं भई यार, तुम्हार दुई दुई बार शादी होई रही है, हम एक्को बार एक्को बीबी का मजा नहीं उठा पाएन, तुम दुई दुई बीबी। अरे यार धीरे धीरे बोलो, नहीं कहू सुन लइ जाई तो फिर सब मामला गड़बड़ होइ जाई। यह राज राजिन रहे दियो, खाली हम जानित है, हमरी बुआ जानती है, और इसी के बराती हमरी कैती के जाने, सबका मुँह बंद कराए हैं पैसा दइ दइ के। हाँ। अरे सही यार, पैसन में बड़ी ताकत है। अब का करी का ना करी, बारात दुआरे आई गए, चाचा पूरी व्यवस्था करे हैं, और जौन है कि शादी रुकवावे के परी। अब तो मांगे में सिंदूरो नहीं परा, नहीं तो शादी होइ जाई तो बड़ा गड़बड़ मामला होइ जाई। पहिले अपनी सहेली के बताई, चाचा के बताई जल्दी से, फिर जौन फैसला लिए खोई लिया है। बाप रे बाप, हमरी सहेली के जिंदगी खराब हुए से बचावे के परी हमका। दुई दी बताओ, मेहरिया ऑलरेडी पहिले से है। चलो यार, यही फिर खुशी में यहाँ डबल शादी के खुशी में यहाँ नाचा जाए फिर। अरे हाँ, काहे नहीं, दुई दी बार दुल्हा बने खुशी में हमहू तो नचबे आखिर। पता नहीं हमरी सीमा कहाँ चली गई, अबहिना तक का लौट के नहीं आई। का अगवानी अबे खतम नहीं भई? अरे कुछ अउती तो बतौती। अरे आई गई सीमा, हम तुम्हरा इंतजार करित रहन। हम सोचन कुछ अउतू तो बतौतू, जौन है कि अगवानी को नाच रहा दुआर चार मा, तुम्हें हुए वाले जीजा नाच रहे कि नहीं नाच रहे? अब हम कसक का बताई इनका। ए सीमा, जौन है कि चाचा आए रहे का हियाँ तुम्हें बप्पा? वो तो तुम्हरे आगे ना आए रहे हमरे बप्पा, फिर चले गए गोड़ धोवा कहा करवावे कहे। ए सीमा, बहुत बड़ी गड़बड़ होइ गई। गड़बड़ होइ गई? का होइ गई बच्ची? कौनो कमी टेंट वेंट में होइ गई का? सब चीज का तो पैसा हमें बप्पा एडवांस सब दइ दीन, लगवावे का आवा नहीं का टेंट वाले? हे सीमा, हमका माफ कर दियो, लेकिन हमका कहे का पर रहा, ई शादी ना करो, रोक दियो। ई का कहि रहे सिलोचना? हाँ सीमा, हम सही कही था। हम जौन अपने कानन से सुनि के आन ना, तुम सुनिहो तो तुम्हरे होश उड़ि जइहाँ, होश। अरे जइके साथे तुम्हार बियाह होई रहा, अरे बहुत बड़ा धोखेबाज है वो लड़िका, बहुत बड़ा धोखेबाज है। वही के दुई दुई ठई बच्चे हैं, पहिले से बियाह होई चुका है, बीबी घर मा है। और वो तुम्हरे साथे बहुत बड़ा धोखा होई रहा, धोखेबाज इंसान है। तुम्हरी सौतेल महतारी इतना बड़ा धोखा दीन पैसे के लालच में, पैसा लइ लीन वैसे, बियाह कराए रही दुहाजू के साथे। का कहे? का, ए सिलोचना, कहि दिया कि बात एकदम झूठी आए। नहीं बच्ची, हम तुम्हरी एकदम पक्की सहेली आइन, हम झूठ नहीं बोल सकित सीमा, हम झूठ नहीं बोल सकित। हम तो पहिलेन कहित रहन कि कुछ तो गड़बड़ है। सौतेल महतारी तुम्हार सुधरे के मान के नहीं ना तनी जल्दी। जौन महतारी काल तक का तुमका इतना परेशान करत रही, मारत पीटत रही, वो इतनी जल्दी कैसे सुधर सकत है? हमका तो अपने कानन पर विश्वासे नहीं होत रहा। अब सीमा हमार बात मानो तो अब जल्दी से फटाफट कपड़े उपड़े चेंज करो, अपने बप्पा को बुलाओ, उनसे पूरी बात बताओ, नहीं तो अबहिन जयमाल हुए लागी, अबहिन बियाह हुए लागी। सही कहा तू, ए सिलोचना, सही सुने ई बात, हमार जिंदगी बचाई लिहा तुम तो। अब तुम हियाँ रुको, हम फटे से कपड़ा चेंज करके भीतरे से आइत। ये लड़िका के साथे तो एक्शन लिए के चाहिए। हम यही लगे पुलिस का बोलाई। हेलो, हेलो, सर, सर, ई गाँव में आइ जाओ, अनजान गाँव में यहाँ। अरे सर, यहाँ बहुत बड़ी गड़बड़ होइ गए। जल्दी आओ, दुल्हा का पकड़े का है, अरेस्ट करवाए। ऐसे धोखेबाज इंसान हमारे सहेली के तो भाई जिंदगी बर्बाद कर देती। इनका तो हम पकड़वाइन के रहब। चला सिलोचना, चला, चला जल्दी मंडप के नीचे हुआँ। अच्छा खासा इनका हम बताई चला, जौन अतना बड़ा हमरे साथे धोखा करिन, अब महतरिया कहिया। अबई तक का हम चुप रहे, लेकिन अब ना चुप रहबई। अरे चलो, घर मा मार पीट लेती रही, हमका परेशान करती रही, कुछ नहीं बोलेन कि चार रोज बाद हमार बियाह होइ जाई। लेकिन बताओ, अतना बड़ा धोखा कि बताओ, लड़िका बच्चा है वही के, जइके साथे हमार बियाह करवाए रही, इनके विश्वासे पे हमार बप्पा हाँ कर दी, हमहू हाँ कर दी ना। लेकिन अब चुप रहे के नहीं, चलो। चलो सीमा, हम पुलिस का फोन कर दीन, पुलिसो आवत हो, इनका जौन दुल्हनू बने है ना, इनका अच्छे से टुरैया करवाई। बतावा भला, अगर तुम न सुनतू सिलोचना ई बात, तो हमार जिंदगी बर्बाद होइ जात है। हे बप्पा, हमका ई बियाह नहीं करे का। अरे, ई का कहतू बिटिया, पगलाइ गई का? इतना खर्चा खराबा लगाएन, टेंट घेंट लगाएन, हलवाई लगाएन, बारात आइ गई, अभी कैसे मना करतू है? अरे चाचा, पहिले पूरी बात तो सुन लियो, काहे नहीं करे, पूरी सच्चाई तो जान लियो। अरे दादा, दादा, कहूँ पोली पट्टी तो नहीं खोली गई अशोकवा वाली? ई तो नहीं जानी गई कि ऑलरेडी शादीशुदा है? कही रे अशोकवा, कुछ बताए तो नहीं ना? अरे कहाँ बुआ, हम तो कुछ नहीं बताए ना, ई तो खुदे आग ससुरी तमाशा करे लागी। हे बिटिया सीमा, काहे बियाह न करिहौ? अरे अतना बढ़िया रिश्ता ढूंढा गवा तुम्हारी खातिर, अतना बढ़िया लड़िका ढूंढा गवा, हैं? अतना बढ़िया बम्बई में 50,000 रुपया महीना कमात है, हैं? काहे बियाह न करिहौ आखिर? इतना बढ़िया लड़िका ढूंढ के तुमका बियाह कराए रहे, दिया लइके बिटिया हेरिहौ तो ना मिली। अच्छा, हमार सौतेल महतारी कब से हमरे बारे में नीक सोचे लागे, हैं? ए बप्पा, यहाँ जौन बैट निखारेन ना, यहाँ सोटा, यह सोटा उठा, हमरी अम्मा कहिहैं इतना मार मारो, इतना मार मारो कि जौन है कि हम इतना कबो नफरत नहीं करेन जितना आज करेन। ई बैटन से हमारी अम्मा हमका मारत है ना सौतेली, आज वही का पूरा बदला आज निकाल लिया। तुमसे कुछ नहीं बताएन, लेकिन जब तुम खेते पाते चले जाओ तो खूब मार मारत है यही बैटे से। अब आज तुम मारो। ई का कहत बिटिया? आय? हमरे भतीज के सामने हमार बेइज्जती कर, देख लियो जी, देख लियो। यहाँ यही परवरिश का नतीजा। आखिर बिटिया बतइहे कौनी बात है भाई? ए चाचा, ई का बताई, हम बताइत ना, जौने लड़िका के साथे बियाह तय करे हो तुम पंचे, हैं, तुम्हार मेहरिया, मने सौतेली महतारी जौन, उ लड़िका ऑलरेडी शादीशुदा दुई बच्चन का बाप है। अब बिटिया कुछ सुना या समझे का नहीं रहि गवा, अब हम सब कुछ समझ गए ना, यही खातिर हमार बिटिया बियाहे खातिर मना करत है। तब्बे तो हम कही या बिटिया का हमरे कब से मोहाए लागे, इतना बड़ा धोखा हमार बिटिया के साथे करे जात रही, हैं? बच गए हमार बिटिया के जिंदगी का हव। बता भला, एक शादीशुदा बियाहू लड़िका आ दुई लड़िका का बाप, ऊ के साथे हमार बिटिया का बियाह जात रही। ए जी, हमका माफ कर दिया ना, काहे लड़िका का माँ धमात रहा, त हम कहन करी दई, माफ कर दिया हमका। माफ कर दई? ऐसे कैसे माफ कर दई? टेंशन ना लिया हमारी सौतेली महतारिया हो, तुमका खातिन खातिरदारी अच्छे से जेल में करवावा जाई, पुलिस का बुलाए लीन गवा। हाँ चलो भाई, दूल्हा कौन है? ये रहा ना सामने सर, यही तो दूल्हा है, खड़ा है फ्रॉडगिरी के चक्कर में। चलो इसकी धारा अच्छी लगवाते हैं और खूब इसकी खातिरदारी करते हैं। सर इनका छोड़े ना, जौन है कि हमारी मेहरिया का लइ जाओ, इनके भतीज का लइ जाओ, अच्छे से इनके कुटाई करो। चलो साले कि डंडा लेकर यहाँ से ले चलूं। अरे सर, हमने कुछ किया नहीं। बताऊं अभी साले, हैं? बताऊं अभी? फ्रॉडगिरी के चक्कर में अच्छी तुम्हें हवा खिलाता हूँ, चलो। अरे हमार बिटिया सिमिया बचाई ले अपने महतारी कहिया, अब का यह दिन देखा के परी? आय? बिल्कुल देखा के परी, बिल्कुल देखा के परी अम्मा। अबे तक का तुमका महतारी समान समझित रहे, लेकिन तुम डाइन निकली, डाइन नागिन एकदम। आज का तुम्हारे खुद का सगी बिटिया होते, तुम्हारे कोखे के जन्मी तो का ये भी तो वही के साथे करतू कि दुहाजू लड़िका ये भी तो जौन है कि ब्याही देतू? अरे लइ जाओ साहेब, अब इनका सोचे विचारे का विचार ना रखो, लइ जाओ इनका। सर हमको छोड़ दो, कुछ ले दे के सर, जो भी पैसे वैसे अपना लगे हम देने के लिए तैयार हैं। साला घूस देने की बात करता है, चल यहाँ से, नहीं डंडे से यहीं से ले जाऊंगा पीटते हुए। अच्छा सर पीटे ना, चलो चली था। ओ बुढ़िया, अब चल, तुझे अलग से इनविटेशन देना पड़ेगा। हाँ, चली था मैडम साहिबा, मारे ना ज्यादा। मैडम साहिबा, यहाँ जौन मुंगरी से मरती रही हमारी सौतेल महतारी हमका, यहाँ मुंगरी लिए जाओ। अरे नहीं बेटा, हमारे यहाँ डंडे कम नहीं है, थाने में डंडे ही डंडे हैं। हे बिटिया, तो हमका माफ कर दिया, बिना सोचे समझे, बिना पता वता लगाए बियाह तय कर दीना, लेकिन बिना आजकल पता लगाए बियाह तय ना करे के चाहिए, वही के घर ले जरूर जाए के चाहिए, चाहे जे कहू कहे, कहू के कहे पर विश्वास ना करे के चाहिए। हाँ बप्पा, सही कहा था तुम। ये स्टोरी से यह शिक्षा मिलत कि आजकल बियाह बड़ा ठोक बजाए के करे के चाहिए। बहुत धोखाधड़ी हुआ था, बहुत धोखाधड़ी बप्पा। अगर घर ले उनके जातू मेहरिया लड़िका बच्चा मिलती, पता चलतै शादीशुदा के बारे में, पहिले न रिश्ता कैंसिल होइ जातै, बियाहे का आज नौबती न उतै। लेकिन हमार सीमा सहेली हमका बहुत बचाइनी आज, नहीं हमार जिंदगी बर्बाद होइ जातै, समझो। देखे भैया बाबू बहिनी, कहूँ भी रिश्ता करो, बड़ा ठोक बजाए के आजकल करे के चाहिए, बहुत फ्रॉडगिरी होत है। मैं ससुराल नहीं जाऊंगी, डोली रख दो कहारो। मैं ससुराल नहीं जाऊंगी, डोली रख दो कहारो। रहे दिया, अब न रो, परेशान न हो सीमा, फिर कहूँ अच्छे घरन से रिश्ता आई, तुम्हार जिंदगी तो एक न एक दिन जरूर बदली।